हे मोटकी पतोहिया रे, चली चलते हमार दतवा दिखाई देते, इतना पिरात है कि का बताई, कुछ खाए नाहीं पाई थे रे। खोड़िल ओढ़िल तो नाहीं है अम्मा दतवा एको? ओढ़िल खोड़िल कुछ नाहीं बा, बहुत पिरात बा। नाहीं है, ओकरे बगलिया एक ठू है, जैसे जान परत है तनिक दगान। हाँ, तो उहै खोड़िलवा शुरू हुआ था, तब तो पिरात है। हे भौजी, अम्मा के लइके जाबू अस्पताल तो हमहूँ ले चलती सथवे, चली चली। तुहाँ कौन तकलीफ होइगा दादा? अरे भौजी, का बोला ना, वकिलाई आवत है, और जान परत है कितना, अब जानो मन मचलात है, और मन कहत है कि नून नेबुआ चाटी, और कि तो इमली खाए मिल जाए, ऐसे छुटकारा ला लाए, चिट चिट। ई कौन बीमारी हो रे? अरे अम्मा, अब उहे तो समझ में ना आवत है कौन बीमारी हो। लागत है कुछ गड़बड़ ही। तो और कोई मने का गड़बड़ ही, नैहर में है आज 4 महीना से। या बड़की माई, हम भी है चला सथवा जब चलबे करबू सब है। हाँ, हाँ, पूरा घरा चला चला, हुआँ जैसे जान पर मेला लगाओ, कब सभै रोगी होइ गए। ना रे अम्मा, हमार ना रोका लायक है, हमार तो मना बहुत मचलात है। कहो नंदियो, अब कह दी तब कहबू मजाक करत ही। 4 महीना से ही हूँ, और मनो मचलात हो कि लइयो आवत है, खट्टा सट्टा खाए के मन कहत है। अब का बताई, हमको समझ में हमरे ना आवत तार खेला। अरे भौजी, तो उहे तो अब डॉक्टरे जान पाई हैं। एक एक पित को अब सुनाओ। यहाँ बड़की माई लेहे चलते सथवा, चली चली, केहू के हाथे गोड़े जाब कि अपने हाथे गोड़े। आखिर तुम्हें तब कौन दुखा तकलीफ या, केहू मेला देखे ना जात है, जौन सौकी आई गयू। नहीं बड़की माई, हमरो अब जब जैसे अब का बताई, डॉक्टर तो तू हो नहीं कि कुछ जान जाबू। चलो दादा, हम तब ढेर फालतू बात करे ही नहीं है, तुसे ना कुछ पूछे है। अरे हाँ, जब तोहरो देखावे सुनावे का तो चलो, अपने मर्जी से 3 रुपया पैसा मांग लियो, नहीं वहाँ चलो कहा है बड़की माई तो दे दे, हम नहीं धरे वाले हैं। हाँ, हमहूँ। हमसे तो कैली तू उधार मांगियो ना, एक दाई 40 रुपया ले ले रहे जलेबी खाए का, ओका नहीं दिहू, और 20 रुपया ले रहे खंचवा जबा रहा, वो नहीं दिहू। अरे हम सूद ब्याज सहित तहार लौटाए देब, घबराओ ना। तब जाई रे बड़की माई नहाई ली हाली से। अबहिन तक तू नहाई ले नहीं रही हो। का करी रे बड़की माई, लड़कवे छोटा है। अब नहाई ली तो लड़कवन के जाड़ लाग जाई कि नहीं लाग जाई? यही मारा जड़वा में हम थोड़े देर में नहाई था। पनियम चूल्हिया खोसे है, अब गरम हो जाई तब नहा। पनियम चूल्हिया खोसे यू। देखत हो अम्मा, कोहली ना आई सुधरी सब ही। हाँ, मने बताओ, कहती पनियम चूल्हिया खोसे है। अरे वो मुँह से निकल गया। मने चूल्हियम पनिया खोसे है, या घूमतो थई गए होई। तब जा झट से नहाओ हाओ। औ अबहिं तहार जाड़ा नाई छोड़त, मने हम बूढ़ पुरैया होई का नहाए लिया करी था। अरे तो अजिया बूढ़ा जानत नाई हो, हम केतना जड़ात रहन जब यही का रहन जड़वा मा। सुखिया ना हमार गनवा फेमस भय रहा। हे सैया जाड़ा में गवना करौती, रजाई के जगह पे काम औती। हाँ रे फुरे। तनिक एक टोक और तब गाय दे कोइली तब जाना, हाँ। हे जैसे भराला सैया रसरी में रसरी, वैसे ही फसैती सैया टैंगरी में टैंगरी। हे अकवरी में, हे अकवरी में रतिया बितौती, रजाई के जगह पे काम औती। जाते बाबू नहाए, हाँ। अब बिल्कुल गाना जाड़ा वाला गवाइबू तो और हमरे ठंडी लाग जाई। बिना नहाए चली जाब आज डॉक्टर वाला। नहीं जाओ दादा, जाओ, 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 नहाए आओ, तब चलो। बिना नहाए ना चलो। हाँ, बताओ, गनवा गाए जाड़ लाग जाई। तो जा जल्दी करो। अल्लाह, नहीं लगे फोन लगाई। अब कह दी कुछ रुपया पैसा दई दे, जात है डॉक्टर के देखावे, नहीं घट सट जाई तो हम अपने भौजी वौजी से कैसे मांगब? पहले में सोना वाला हो गया खड़े खड़े। Hello, hello, hello. हाँ, कहो, कैसे याद की हुआ आज? मने तू नहीं हंसाते तो कहा मुँह ना हंसाई? हाँ, कही थे कि का बोले, कुछ रुपया पैसा डाल देते हो मोबाइल में हमरे, हम जात है डॉक्टर के देखावे, हमरे भौजी वौजी जाती है, अम्मा हमरे दांत पिरात है। तो तुम्हारा का होई गया? अम्मा तोहरे दांत पिरात है तो अम्मा जाए दो। तो रहो, कोइली जाती। तो हुआँ कोनो मेला वाला देखा जाती हो का कि सौकी आएगी? जाए दो ना, जेका तकलीफ होई तो जाबे करी। नहीं तू समझत हो, हैं? हमार मन मचलात है, हमरे उकिलाई आवत है, खट्टा सट्टा खाए के मन कहत है, मन कहत है नून मिल जाए और नेबुआ चाटी चिट्टे चिट्टे। का बोले, ऊपर से इमली तो और मन कहत है पाकल। ये यार, बीते 4 महीने से तू ही अपने नैहर में हयू, कहूँ गड़बड़ सड़बड़ तो ना कुछ होई गा है? हम हियाँ तू हुआँ, और ई कुल कैसन खबर तू सुनावत हू? हमें तो बहुत कुछ दाल मा काला बुझात है। अब उ डॉक्टरे बताए पइहाँ। ए, ढेर होशियार बने के कोशिश ना करो। हो देखो, हम बौरान हई, तोहार मन मचलाए, और वकिलाई आवे तोहरे, और खट्टा सट्टा खाए के मन कहे, और पैसा भरी हम। जेकरे नाते ई कुल तुहां होत हो ना, तैसे कह दो ते डार दो तोहरे मोबाइल में पैसवा। जा दादा, तू और बौरान हो, उ डॉक्टरे बताए पइहाँ का बात है, का नहीं। और ढेर बौरान है। ए, का कहे डारत हो हमें? अरे, ई कुल खाए पिए के मन करे, और ये कुल हुए शरीर में तो जान लियो, बात कुछ गड़बड़ रहा था। 11 ठौरे हम पैदा करे ही कि तू? चलो जौन हमें बतावे। हम ना जाना तो तू जानबो, तू पैसवा डार दे बस। जल्दी डार दे ना, भौजी वौजी कहिए कि आड़े जाए के अपने मर्द से सिफारिश करे नहीं, तब इनका मत डारा मैं। ठीक है, डार तो दी था, लेकिन डॉक्टर अगर कौनो मेर के खुशखबरी तुहें सुनाइन, तो ओकर भुगताना तुहीं भुगतबू, फिर हमसे बुरा के होई नहीं। केतना तू बोलत जात हो, फालतू फालतू बात ना करो उल जुलूल। कितना चाही तुहें पैसवा? अब हम कितना बताई दी, वो तो डॉक्टर जाने। यार, बड़ी बेवकूफ तू हमें मिल गए रहो। जब डॉक्टर जाने तो वहीं जाके डॉक्टर से पता कर लियो, और जब कहिए तो हम बताए तो डार दिया। नहीं बाबू, हाँ, हम चाहित है कि हमरे मोबाइल में परमानेंट ऐसे पहले से डारे रहो कि जने भौजी के सामने जैसे कहे डॉक्टर तैसे कह दिया, लो काट लो। हुआँ हम तोहरे लगे फोन लगाए तो ये सब जनी कही कि चवन्नी मांगी, जब तक फोन लगा के मर्दन मांगी। तब आखिर जब तू कहत हो तो डॉक्टर जाने, तो तोहरे बगलिया अगर डॉक्टर बैठा हुआ, तब तो पूछ लो उनसे कितना भाई, तो हम डार दी। इनके जब उल्टी खोपड़ी में नहीं रहो तू, कहाँ से हमरे नसीब में लिखा रहो मिल गयो। इतनी सुतार हमर हन। मने हियाँ घर है, हमरे कहाँ डॉक्टर बैठा है, जब जाब तब मिली है। तब मने ओकर कुछ अंदाजा है, जौन कहो तौन डार दी? हमार तो यह कहना है ना कि कितना डार दी, तो तू दुनिया भर के बयान करत हियो। तोहरे खुद बोले के तमीज ना है, कहत हियो जौन डॉक्टर कहिया। अब इस माम की पूजे है हम कि जान जाई कितना कहिया। अरे दादा, ई तो गजब फंसावन है, ई नाई कि डार दे चुप मारे। तू पैसा डार दे तो, ज्यादा कानून ना चोदो। गजब का मेहरारू है यार तू, माने के परी। मने कितना डार दी? अरे दादा रे, डारे क तुहाँ है, तो का हमसे पूछत हो? हमरे कोनो ढंग है कि डार दी? अरे जैसे 100, 200 कि 1000, 500, कितना? उल्लू। उल्लू तू, तार पूरा खानदान। अब देखो कौन मेरे का बतकही करत ही। एक ठो मोबाइल में पैसा का डारा जान गया हो कि बड़ा भौकाल देखावत हो, हम अबकी डारे सीख ले जाने कि नहीं? जब लगा रही तब तो डरबू। अब हमरे लगा है तो हमसे कहा तू तो हम डारी थे तोहरे, हाँ? और तोहरे लगा कितना रही जौन केउ कही तो तू डार देबू। हे हाँ। यही से कहना उल्लू, जौन हमरे घर भर के सराप दिहू। तुम्हें तो अपन मेहरारू उल्लू देखा लिया ना, बड़ा सुतार हो। हम उल्लू होई तो तू उल्ला हो। उल्ला कान के हाँक। डार दे, देर ना करो, अब भौजी जी आए परी हैं। अभी कोई नहा थी। ई कौन टाइम हो तोरे घर के मेहरारून के नहाए का? वो ठंडिया में ऐसे करे नहीं वो। अच्छा तो बताओ कितना डाल दी? फिर वही बात, कितना डाल दी? हाँ, नहीं तो। अरे तो मने कुछ तो बोलबू। ये हमारा कहता फोन पटक दी, यस ना ये समझत हाँ। कही तो क्यों तो डॉक्टर जाने, हम पहले कैसे जान जब हमार कितने की दवाई हुई? तो हमहू तो यह कही था ना, आज मने परेशान कइ दिहू, हमार खोपड़ी टनकाइ दिहू, तू कौन मेर का मेहरारू हुई यार, बौरवाइ देबू। हमरे ऐसे कि तुहाँ हम झेली था। आखिर हमहू तो यह कही था, जब जाए वहीं दवाइया कराई लियो, जितना होई जाई बताओ, डार दियब, कुछ ज्यादा डार दियब, 100-200 बस। सुना, 5000 भेज दियो। अच्छा, क्या जाने, दे दे, अगर दे दवाइया तो 5000 से नीचे में दे, इतना लंबा तो नहीं दे। 5000 का दवाई, मने कौन भयंकर रोग तोहरे होई गा है? अरे दादा, ई जौन बढ़ी हम उलट के यहाँ से तोहरे में डार, लेकिन हमरे इतना है कि हम डार दियब। तो मुताब भर कहो, इतना का करे कहा थी? ई 5000 का दवाई नाहीं देनी है, जेकरे बहुत भयंकर बीमारी रहती, तेकर नाहीं इतना महंग लिखता हाली। अच्छा तो सुनो, ई तो तू ही बताओ, पढ़े लिखे हमसे ढेर हो, कितने तक दवाइया बताई दी तुम्हें और डंगडरवा दिया, कुछ गेस लगाओ कि कितने तक हमें दे सकत है, तो उतने डारो ना, 5000 डारो। ई तो हम नाहीं गेस लगा पाए कि कितने तक का तुम्हें दवाई दी। कितु लाग रहे हो, कान का तोहार बाप तुम्हें पढ़ाए रहे? तोहार बाप तुम्हें जितना पढ़ाए रहे, तू ही अपन दिमाग वाला लगा बताई दो, कितना डार दी हम। जान पाई तो तुम्हें कही। अच्छा तो रह दो ना, कुल मिला के ना हो तो 10,000 डार दियो। बाप रे बाप, अब ना बना तो तब बना। 10,000? ई 10,000 कैसन हो? अरे, के जाने, 5000 तक के, जब तू कहा था कि 5000 नहीं, तो हम 10 कह दिया, और का? अच्छा, जो 10 ना कही तो तू 20 कह दिया, तू रह दियो, तू अपने भौजी वौजी से ले लो उधार, वहीं जाओ दवाई कराओ और जौन डॉक्टर कही है उधार मांग के उनके लोग से दे दियो, तो उनके लोग के मोबाइल में डाल दियो, तुरंत बताओ, तुरंत डाल दियो। फिर वह बात तू करो बेइज्जती वाला, हम भौजाइन वौजाइन से उधार नहीं मांगब। अपने नैहरे में उधार मांगत शर्मात हो का? तब हम कहे आई के सिखावली अपने बहिनियन से उधार मांग लो। नैहरे की इज्जत बहुत तुम्हें प्यारा है, बचावत हो, तो हम अपने बहिनियन वहिनियन के समनवा नाई जलील होइत का? हमार नाई बेइज्जती होत? जब हियाँ आवेलियो कोनो बात परत है तो कहलू, "बहिनियन से कह दो अपने।" अब हम ना अपने बहिनियन से कह दिल करब, अब तुहा कह देब, तू अपने बहिनियन से मांग लिया करो। अब हम अपने बहिनियन से मांग भैन, तोहरे कहब तो हम लम्बा लम्बा कर्जा मांग ली था। अब तू अलगे बवाल खड़ा कइ दिहो, अब ई कुल का बीचो पेल दिहो। जौन बरबत कही हुआ था तौन करो। अब भौजी वौजी चिल्ला के बोलाई हैं, "अम्मा, जल्दी करो ई।" ई तो कहो कोइली नहात रही तो हम चली आन तुहसे कहे। और जो कहूँ उ नहाए वहाए पहले में फिट रहती तब तो हम तुरंत भौजी वौजी के साथ जाए के रहत, तब हम कैसे तुहसे मांगी, तब तो सिफारिश करवावत हैं ये। दो चार दाई हमरे कहे पर अपने बहिन लोग से उधार मांग लिया तो ताना मारत हैं। हाँ, तो अब हम अपने बहिन से नाहीं मांगब। तहार नैहरवा बड़ा मजबूत है, भौकाल बना ली, तो अपने नैहरे अब तू मांगो पैसा सबसे, वो खर्चा चलाओ। अच्छा लाओ, डाल दियो तब, जौन तहार मना कहे अपने मन से, हम ना कुछ बोलब। तो ठीक है, डाल दी थे 1000 रुपया। अरे दादा रे, 1000, कहूँ 500 रुपया पर्ची कटाई ले लेता। चलो तो ठीक है, अच्छा 2000 डाल दी था बस। और इतने से ज्यादा का दवाई ना तहार करी है, इतना कोनो भयंकर तोहरे रोग बीमारी ना होई है। जौन मेरे रोगवा तू बताओ थी कि तुम्हें अब खुशखबरी है कह के लौटा दी डॉक्टरवा। अच्छा, तो डाल दियो, अच्छा। चलिए बता दीजिए अपनी अपनी समस्या। इकट्ठा एक ही घर के इतने लोग बीमार हो गए हैं, अजीब फैमिली है। पहले हमार सुन लो डॉक्टर साहब, ना, ना हम भुला जाब। डॉक्टर साहब पहले हमार सुन लियो। का बोले, हमरे बड़की जीजी हमार बूढ़ा है, और का बोले, आवत रही पतोहिया, और का बोले, आनंद नहीं हुआ, तो हमहू सथवा होई लिहन। हमार बहुत दिन से पेट खराब रहा था, जिन्हें पंडित मिला रहे मंदिर पहिया गए रहन, रोज जल चढ़ा पूजा करे, तो उनसे कहन कि देख सुन लियो, का बोले, कोनो साढ़े साती वाती हुए, तो बता दो ना हो, शनि देवता जल चढ़ावा करी, पेटवा खराब रहा था, बहुत गैस बना था, तो वे हमें आई बाई मार दीन, नहीं बताइन, तो जब नहीं बताए कुछ उपाय, तो हम चलियान ही है। अब मने पेट खराब हो रहा है, गैस बन रहा है, तो शनि देवता जल चढ़ाने से सही हो जाओगी क्या? साढ़े साती रहे तो पेट खराब होता है? अजीब गजब का सवाल कर रही हो। अरे डॉक्टर साहब, गैसवा भगावे कत्ती कुछ उपाया करे खाए, चाहे दुआ भभूत दिखाई, चाहे नजर कुजर झराई, चाहे का बोले देवी देवता के मनाई, साढ़े साती वाती लाग हो तो वह हटे, और चाहे डांग डरे, इतने तो हुआ था। तो जहाँ ले उचित सोचन, चले आन हियाँ तक, पहले हियाँ दिखाई ली। तुहसे ना कोनो फायदा होई तो वझाई सखाई कराई। एक ही बार दवा दे दूंगा, गैस छूमंतर हो जाएगा। वझाई न सखाई, उन्हीं लोग के पीछे तो तोहरे लोग खूब पैसा लुटाई। हे माँ, पैसवा ढेर नाई दिहे ही। अब कहूँ डॉक्टर मुँह लागे तब का होई? अब पतोहिया का करी, जौन रहा तौन रहा, शायद बहुत खर्चा में जनता है। यहो बात है। अच्छा चलो, जौन दिया है तौने में हम कराई देता है दवाइया, घबराओ। हाँ, उतने में कराई दे बस। हे डॉक्टर साहब, हमरो सुन लियो तब। नाहीं तब उन्हीं लोग का सुनबो और हमरे दाईं घंटी लाग जाए, चला जाबो खाना खाए। अरे, कोई स्कूल है कि घंटी लग जाएगा, हम चले जाएंगे खाना खाने? एकदम बोंगड़े परिवार हो क्या सबके सब? नाहीं कहूँ, हम जानित है। एक दइया ऐसे कुंवारे परे हमार पेट एतना पिरात रहा, पिरात रहा, जैसे हमरे बप्पा डगडरवा तक पहुँचे, तैसे कहा था, "लंच का टाइम होइ गया, जाओ बाहर।" अब कहूँ लंच वंच हुरे चला जाओ, तब नाहीं। अजीब औरत है, ना शकल ना सूरत, बात भी तमीज से नहीं करती। मुझे इससे क्या लेना देना। डॉक्टर साहब, हमहू तकलीफे बताए थे, सुन लिया, वकिलाई आवत है। अरे, बकलाई बकलाई तुमको अगर आ रहा है, उल्टी उल्टी होना होगा तो चली जाना बाहर, नहीं हमारे आगे में बैठी हो तुम। ओ, ऐसन कुछ नहीं होई, मने मचला मचला रह जात है मिचली घर, बाहरे ना निकली। अच्छा, मिचली आ रहा है। हाँ डॉक्टर साहब, जब तब खाहू चुटुर पुटुर मन मांगत है उनका। इसका मतलब? जैसे मन कहता पाकल पाकल इमली मिल जाए, चुटुर चुटुर, चट्ट चट्ट, जब ये चटकारा ली, ऐसे। ये कौन सी बीमारी तुम लेकर चली आई हो जी? अरे डॉक्टर साहब, तकलीफ यह तो बतावा है, मना मिचलाला, मिचली आवत है, वकिलाई आवत है, का बोले, ऊ नेबुआ मन कहत है, फाकी काट के नोने से चटकारा ली, चट चट। पीरियड कब से नहीं आया है? ई का? हे भौजी लोग, ई का कहत हैं? हमहू बाबू नाहीं जान पाई थे लिखा पढ़ी वाला भाषा। फिर से बोल दो डॉक्टर साहब, नाहीं समझा गए। हमहू नाहीं समझन। हे डॉक्टर साहब, अंग्रेजी में ना बोलो। ये गजब चक्कर में मैं पड़ गया हूँ। अच्छा हाँ, ये बताओ, माहवारी कब तक नहीं आई है, कब से बंद है? हम नाहीं समझन। अम्मा, हे भौजी, बता, तहीं बता कोई ली। अरे, वो हमरे लोग के जमाना का इतना पुरान बात बोल दीन, नाहीं जान पायु। वह पूछा था महीना महीना कब तक रुका है। तो ऐसे कह दे, अच्छा हाँ, कैसे कहता मर्द हुआ, खुल के। ओ डॉक्टर साहब, ऐसा कौनो बात नहीं, तो हर महीने आता है। तब क्या प्रॉब्लम है, मचली आ रही है कह रही हो, खट्टा सट्टा खाने मन कर रहा है। हाँ, अब डॉक्टर हो अपने जानो। अरे मैं क्या जानूं, लग रहा है खुशखबरी वाली बात, और क्या। तो कै पैसा भय? इतना बताने में कितना पैसा हुआ? कुछ नहीं हुआ, बता दिया, काम खत्म। ए भौजी लोग, अम्मा, कहा था, खुशखबरी है। अरे मोई मैया, तू बौरान ही, नैहर में रह के खुशखबरी सुनाई दी, चौथा महीना हुआ था तुहैं आए। अब कहा तू हर महीने आवतो है। ई बौरहिया कुछ नहीं समझती बा। जब 4 महीने से ही हेरे और रोज कहते आवत है, तो कैसन खुशखबरी? ए हाँ रे अम्मा, हम तो भुला गए रहनी बतिया। का करी, 11 ठोरा लड़के तड़तबड़े भए ना, तो खुशखबरी, खुशखबरी, खुशखबरी सुन सुन कनवा पाका होई है। यही मारा जैसे कह दी खुशखबरी, तैसे हमरे विश्वास होई है। अरे हम डॉक्टर बताई था। हे डॉक्टर, तोहरे मुँह में बा एको ना है, जो तू डॉक्टर होते ना, तो झरे नहीं पावत। मने, तू कौन मेरे का डॉक्टर हो? हम कहा तो खुशखबरी बिना मर्दे का। हम 4 महीने से नैहरे है, अपने जाने हो, हमरे हर महीने एमसी महीना आवत है। क्या बताऊं, गजब बेवकूफ़ है हो। तुम्हारा आला वाला लगाकर अभी चलो नर्स से चेक करवाता हूँ, हो सकता है तुम्हारे भी गैस बन रहा है। गैस बनती है तो मन भी खराब होता है, समझी? और ये मिचली उचली उकला उकला कह रही हो, गैस की वजह से है। हाँ, तो अच्छा ठीक है। हाँ, तो चुपचाप अब बैठी रहना। चलो और बताओ, आपको क्या दिक्कत है? डॉक्टर साहब, दांत बहुत पिरात है। तो ठीक है, इसमें क्या दिक्कत है, तोड़कर बाहर निकाल देता हूँ। डॉक्टर साहब, कितना पैसा बैठी? अब भाई देखो, पैसे की बात कर रही हो तो एक तो सुन्न करने का सुई लगेगा, उसका पैसा तो लगेगा ही लगेगा, बकिया जो दवा दूंगा उसका भी लगेगा। तो डॉक्टर साहब, ना हो ना, तो पैसवा का कमी है, बिना सुन्न करे दतवा तूर दियो। बिना सुन्न करे? हाँ डॉक्टर साहब, सहम कौनो तकलीफ ना रही, सही उठी, काहे पैसा कमी है ना, तो सही परी। अरे भाई, उसको हुमासूंगा मैं, निकालूंगा मैं, तो दांत का निकलवाई का भी तो पैसा बनता है। और दवाइया का अलग कहा था? हाँ, तब और क्या? तो डॉक्टर साहब, ऐसन करो ना कि का बोला, तू रिंचिया उंचिया लेके पेचकचा उचकचा से अपने दतवा हुमास दियो और हथवा डाल के हम खुदा निकाल दियो। बड़ी बड़ी आफत है, तब तुम अस्पताल क्यों चली आई? घरे पे ट्रीटमेंट इलाज कर देती दांत का। तुमको तो डॉक्टर की जरूरत ही नहीं है, खुद डॉक्टर हो। अरे माई रे माई, दादा रे दादा, हम तो मरी जाब। ये क्या, दांत तुम्हारी बहू का उखाड़ेंगे और मरोगी तुम? इतनी प्यार करने वाली सास। नाहीं समझे डॉक्टर साहब, दतवा हमार ना, हमरे बूढ़े के पिरात है। नहीं डॉक्टर साहब, कहे दो हमरे पतोहिया, हमार तू सुन्न करो, तब दांत निकालो, नहीं दादा हम तो वैसे मरी जाब जिंदे, इतना के दर्द सही। अरे दादी रे, हमार प्राण निकल जाई। अरे अम्मा, कहा तू हमें डॉक्टर से बदनाम करत हियो? तू ही तो कहे रहो पैसवा कम है, थोड़ा है, तो हम कहे ना कमे बचत में होई जाए कुल। उखाड़ो तो डॉक्टर साहब, इन्हीं पैसा दी हैं। परेशानी उनको थी, बता तुम रही थी। चलो तुम बताओ, तुम्हें क्या परेशानी है? बकिया जो जो लोग बताई हैं, इनका इलाज अभी होगा। डॉक्टर साहब, हमें यह परेशानी है ना कि का बोले, हम चाहित है कि अब की हमरे लड़का बच्चा हुए तो गरहर हुए। गजब, गजब का सवाल इसकी फैमिली वाले करते हैं भाई। सबके सब टोपे हैं का? दो तीन से तो मुक्ति पाया, अब इनको भी झेल लूं। डॉक्टर साहब, कौनो ऐसन दवाई होत है कि मने हमरे लड़के गरहर हो सकत है? दोनों भाई दोनों करिया। बड़ी मुसीबत में डाल दी तुम। हो देखो, ई कवन डॉक्टर हुआ, पहली बाजी सुनन जो पैसेंजर का बोले सुन के मुसीबत ना परिया। पैसेंजर नहीं, पेशेंट बोलो। हाँ, हाँ, वह मने। अरे दुई ठो हमन खिला के पेट भर लियो, कौन जरूरी है और पैदा करे? वो देखो, सुपवा बोला तो बोला, चलनिया बोला था डॉक्टर साहब, जेकरे 72 छेद छेद है, 11 ठौरा अपना पैदा करके चलही, हम्मा बता। कौन है पैदा करी, तो कमाई खवाए के अपने भतारे। जहाँ पाँच छह ठौरा बेटवे होई गए ना, अब 10 10 हजार दिए तो 60 हजार धरम महीनों में, जो दिल्ली बम्बई गए कुल। बौरही ना आई है, हम पैदा करे खाला लड़कन, हम अपन बुढ़ापा ना बेकार करके दवाई तरसी, कुल कमा कमा दी हैं। नहीं बुढ़िया माई, का मुँह भाई हो? अरे तो ई कुल परपंचवा घर काहे नहीं बताए रे कि हमें लड़का बच्चा चाही। तो का करे डांगडर तब तोका लाइत, घरे ही रहते। अच्छा, बिना डांगडरे के हमरे गोरहर लड़का होइ जाए ना, तो बड़ी होशियार है। अरे दादा रे दादा रे बपई, अबहीं तो हमरे खानदानवा में अइसन नाई भा रे, तो डांगडर बसवइबे। ये तोरे बुढ़िया को देखो। अरे हे कोइली, अजी सास भरिया तमीज से बोल। अरे कोइली, तोहार आदत नाई छूटी। मने, अरे बुढ़िया, बुढ़िया, आओ, का कहिया डांगडर? देखा तेरे पतोहिया, बौरान बे कोइली, कहत ही हम गोरहर हवाई, और अरे, तो घर ही रहती। अरे अम्मा चुप रहो, के जाने कहूँ जाने सुने हुए कुछ, अब डांगडर बतइबे करिहैं। तुम्हारे सवालों का जवाब हमारे पास नहीं है, बकिया जो लोग हैं, इनका दर्द दवाई दिए देता हूँ। हो देखो, हम नाई जानित कुछ, हाँ। हमें गोरहर लड़का चाहे कौन में डांगडर हो, तोरे खिलाफ मुकदमा दर्ज करा दिया, बच्ची डांगडर नीचे देखी नाई। अरे भाई, तुम्हारा मैटर तो हमारे समझ में नहीं आ रहा है। तुम काली हो। अच्छा, हाँ, ये बताओ, तुम्हारे हस्बैंड कैसे हैं? काले हैं कि गोरे? करिया हैं। तब कहाँ से तू उम्मीद लगा रही है कि तेरे बच्चा गोरा होगा? जब तुम खुद काली हो, तुम्हारे हस्बैंड काले हैं, तो बच्चे कहाँ से गोरे होंगे? एक काला एक गोरर का जोड़ी लगता है, तब हो भी सकता है, तब भी नहीं किसी किसी के होता है। माँ को पड़ गए तो गोरे हो गए, अगर बाप काला है तो बाप को पड़ गए तो काले हो गए। और कभी कभी क्या होता है, सारे बच्चे ही बाप को पड़ गए तो काले, या सारे बच्चे माँ को ही पड़ गए तो गोरे। अरे तो ऐसन कौनो टानिस लिख दिया उज्जर रंग के, जौन पी तो उज्जरे हो ना। कहो डॉक्टर साहब, कौनो ऐसा टानिस आवत है? हमरे लोग अपने जमाना में नाई पिए पाए रहन। हाँ, हमहू। हमहू। अरे दादा, हमहू। चुप रहो सब लोग, पगलवा दोगी हमें। यहाँ बैठे बैठे बूढ़ा तुमको भी अपनी जवानी याद आ गई। बीते बिताए दिन को दुहराने बैठी हो सब। यही मारा तो कहित अभी हमार उम्र समय है, पियाई दियो। मैं ऐसा कुछ नहीं कर सकता हूँ, ना तो ऐसा कोई दवा है दुनिया में। वो तो हम पहले ही जानत रहे, यही मारा तो तोहार बार झरी के खुद नहीं बचा पाए डांगडर होई के। नहीं दुई खुराक खाते तो बची ना जात। बोल बहुत रही हो अनाप शनाप, पता नहीं कहाँ से बेवकूफ लोग चले आए हैं। इसीलिए पढ़ना लिखना बहुत जरूरी है। तब स्कूल में खोल लिए होते, के कह रहा डांगडरी चलाओ। तुम लोगों से तो बात करना बेकार है। चलो मैं दवा दे देता हूँ, फुटो यहाँ से। हम डॉक्टर साहब कुछ नहीं जानित, नाई तो हमें चाही गोरहर लड़का, हम बड़े उम्मीद से आए डॉक्टर साहब, तोहरे लगा, मान जाओ। ऐसा करो, तुम अपने हस्बैंड को लेकर आना, हस्बैंड के साथ आना अपने, तो मैं बात करता हूँ। हौ का बोले डॉक्टर साहब, सुइया लगा दे, सीमेन वाला लड़का बहुत जनिक होत है ना। वो आईवीएफ? हाँ। तुमको उसकी क्या जरूरत है? गोरहर चाही। तुम तो खैर छोड़ो, फालतू बात नहीं बढ़ाना चाहता हूँ, अपने पति को लेकर आना, ठीक? और चलो जी, तुम लोग उठो, दवा देता हूँ। पति काला, अपना काली, बच्चे गोरे चाहिए।